इतना काम सरवा जुरान बा, दिमाग खराब होइ जात। बतावा, खेते में छेड़ी के लेड़ी बहाइ के आवत है। हमरे बबा रहइ, बड़ा बढ़िया गाना गावइ। आज वही गनवई गाई क्या? अरे पिया परदेसिया देवरवा नदान, बुढ़वा तले तई होइहैं। अरे बुढ़ऊ तले तई होइहैं, घरवा पतोहिया के जान, बुढ़ऊ तले तई होइहैं। अरे पिया परदेसवा देवरवा नदान, घरवा तले तई होइहैं, बुढ़ऊ पतोहिया के जान, घरवा। बतावा, हम गाना गावत अही है, का ये वजह उनके सब कनवा ना जाते, कनवा जारी के बाटे, सुल्लू के बाटे, राण लोग बैठी बाटी, जौन बाटे रीला बनवत अही है, अरे इंस्टाग्राम चलावत अही, काम करत करत मर जात अही। ई खोज खबर ना लेत अही कि आदमी हमार काम कइ के आवत बाटे, जौन बाटे ओका कुछ खाना पानी चाहे कि नहीं। ए ज्योति, ज्योतिया। का? का जना घारे के तरे दबान यहू, तोहे कुछ खोज खबर बा, काम का क्या बताई, करेजा पानी होई के बा, भूख लेके पियास लगी बा। तू रोड बैठ के कंचोदा का का करता है, कोइल भाई यही। अरे हम घरवा में रोटी पोवत हई। तो रोटिया बंद कर, चट रोटिया हमें थमा दे तू, हम खात रही तो ओकरे बाद पोवत रह तू, इतना परेशान है भूख पियास के मारा। लेके आई? हाँ, लेके। का? आवत ही। करे कोइल भाई है, कू कू करत है, खाना लिए बे। लेके आवत है। लेके आवत है। न खानवा बना होत लिया, दू झउआ भूसा धर खाइ ले। ई न देखी कि काम कइ के आदमी आए बाटे, बिना बुलाए ओकर रास्ता लखी, खाना पीने के समय होइ के बाटे, खाली को को करत है। बतावा, ऐसा तो मेहरारू। ऊपरा बैठ गई हो तू। अरे तू खुदे इतना फैलल है, यार का ऊपरा? फैले ए है। तो का सब्जी बनाए रहे ने? हाँ। सब्जी बनाए रहे, अब का बताई, पूरी बनाए रहे। अब बिलार आइल, वह टाटी फाड़ के खाए गल, के रोटी बचला है, या तो प्याज है। अरे इतना तो बहुत बे। खा लेबा? खाए का बतावत है कि थरियवा चाट ही नहीं, अब तू इतना का समझत हूँ? हमार माई पहले नून रोटी हाँ, तेल पोत के। तेल पोत के बतावत, उहे खाए ले जानो। गल अला झउवा लेके पानी उबोए नदिया किनारा, झउवा झर जात है कि ना, अम्मा देखिए तो परनवा तोहर काढ़ ली। अच्छा, तो हम खाली अपने बिना करते हैं, अम्मा परनवा काढ़ ले जाई। अम्मा ज्यादा तो तू ही गरम लगत है। दे। पिया रोटी है। नगद या? बहुत खाए ना तसे नगद खराब तोहे बताइ दी। अरे तो खा जे तू खोख तू। रह जाई खाए के? खात रहा। पहले तोहर खोखी सुन ले। नहीं, तोहर जात रहा है पेट में। तोहर कम हो जाए, खोराकी बड़ा अजीब हो जाए। कैसे मसा उसा चला के का? नहीं यार, खोखी होते रहती है। हाँ? रहती है, खोखी होती है। ए, ए। का? ऐसे करना, ये पानी पे सुने तो पानी पी पे खोखी बंद हो जात। हम पनिया पियल पियत है। हाँ? रोटिया नगद बनल हिया? मस्त बनी दे। तब भूखी के नाते तो इतना मस्त बने ने। राती खोखी और दोनों आवत है उगे। हाँ? खोखी दोनों आवत है। आ, छी! अरे नकिया तू जाएगा रोटियां ना का खबदत तेज जले जले। ये उनका भैया को इहिन तो हम ठीक है, खोखे के रहा, खाना मत मार भर भन रह गए। बतावा, मार को नकी सके खाना में चलिए। बिल पानी आई है। अरे करे के तोरे तो खून गिरे। ए माई, माई रे। अरे राम रे। ए माई। हाँ बेटा, ई का होता? एकरे खोखिए में, ए खोखत रे अरे खून। राम हो। हाँ? अरे हे बाबा हुआ। हाँ? अरे लज बेटा। ए माई। का बेटवा? देख कैसे खोखत है, ये कुल खून दुल्हन। गिरत रे। पानी आता। हाँ? एकरे का होई गे? ये खोखत है, खून गिरत बे। का हो बेटवा? अरे राम रे, हे का होई गे माई? दुल्हन। का भय? अच्छा। बहुत घबरा पेट में। हमें लागत है कि भगवान एका पेट से बा, हमें अच्छा, लागत। धन्य है भगवान, हमार सुन लिया तू। पेट से मतलब माई, लड़किया? हाँ बेटवा, धन्य है भगवान, धन्य है माई, तोर गोड़ धैले भगला। अरे भगवान हमारे घरे खुशी लिया है। हाँ? आय हमारी माई। का भय? खून के। हाँ, खून तमाम देखत है। का भा माई? अब पेट से ना है, हमार राजन खून। ए बेटवा। का रे? अरे, अरे, अरे। इधर ला। ए बेटवा, लाई जे एका बंगाली खिया देखाओ जाने। हाँ, देखर बंगाली बहुत एकर पहुँचा। तबीयत ज्यादा खराब बा बेटवा, लाई जे का। अच्छा, अच्छा, ना और कबो भर, हाँ? हे भगवान, अब जल्दी की बात है, दिखाई दे। अरे बेटवा, हम ना जानी। लेकिन कुछ भी हो माई, कौनो मर्ज बनत है। नहीं बेटवा, ई लाई ना जे। आखिर खून आउट मतलब का, वैसे तो ना हो चाहे ना। लाई जे बेटवा। येरा घबरात है। अच्छा, चलत है। लाई जाओ। अरे राम हो, हे भगवान। हम परसवा लेके होती यहीं रहा। अच्छा, जा, जा, जा। धीरे धीरे जाए। हे माई। हाँ? ऐसे तो कभऊ ना भरा रे। ए बेटवा, नई नई रोग मर्ज फैले, अब हम कवन बात तोहई बताई जाना। ई ना है, पहले हम खानवा खात रहे या देख ने। हाँ। खानवा खात रहे, एक रोटी खाए, नून प्याज, हमें रोटी बहुत जमत है। हाँ, हाँ। तब से मारत भरत कुल नकिए सकिए में चलिए धाई दे का जानू। चलो काहे बेटवा, खाब दूसर के रोटी। लड़ाऊ नकिए खाब, हाँ? ला जे दुल्हनिया के देखावा डॉक्टर के। नहीं, नहीं, जीव घबरात माई हमार, जानू। चली? चला दी, हम कहते पैसो वैसो ना हो। पैसा ना ने? अरे हम चला गूगल पे कर देबे ने। ना हो बेटवा, तो हम देई। हाँ? ना हो, चली देई। अरे माई कुछ दे दे तो बढ़िया रह जाने। चलो लिया, चला घर में। ई का हो, कैसन हल्ला गुल्ला हो तो? हल्ला गुल्ला ना है। देखत ना हो, तबीयत खराब बाटे ये जब खोखत आए करे खून गिरत। हाँ, ए बेटवा, देर जिन कर जाने। कहाँ जाए बंगाली खीर दिखाई दे। अरे ठीक हो जाई, नमक पानी गरम कर। अरे रानी चुप रह, तू भौजी, तबीयत खराब है। तू देखे में आए, देखत खून गिरत। अरे हम ना देखब भैया, महकत हवा। खूने उल्टी होत जानू। अरे बाप रे। ए बेटवा। हे ना पतिया हालत। अरे चुप रहता भैया। अरे हटाई दे यहाँ से। ए बेटवा, वो धारू एका लिया, जेकर तबीयत खराब बा, जाने के नहीं। ये तो मानता ही नहीं, चल। तै कायदे से पकड़ के रोवा जी, रोवा जी। हे माई, हे, पैसवा देबे के हम जाई गूगल पे कह दे, जा बेटवा, अच्छा गूगल पे कह दिया, चल, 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 चल। अच्छा, ये बतावा, तनी तनी बीमारी में तू भेज तो अंगाली बंगाली के, जब जानत हो कि उनका चार्ज ज्यादा, तो पैसा के बर्बादी करवा, तो कमाए में मेहनत लगाला। तो तोहई डॉक्टर बन जा, तो तोहई दवाई दे दे। अरे नमक पानी तू तनिया घोर के दे देता, अगर अनपच हो गल, सही हो जात। अरे का बहिनी, तो हम पगला नहीं, ओकरे उल्टी खूने को तो ओकर नमक पानी देता है, जना बीपी कम बा ओकर। अरे चुप रह तू, ऐसा ना हम तेरे हमारे घर में कोई नौटंकी हमसे ना बर्दाश्त होई। अरे अपने ये सबके जान है, मार दुनिया भर के बात बोलत हऊ, जैसे जना देखा का, कवन मार बड़हर के मरद निकल जाला, भेजले हु कमाए, उनके रुपया भेजा बदे। हे देख दुल्हनिया, तै बहुत बोलत है जाने। नहीं, तै दुख तकलीफ केहू के जानते नहीं। कमाई तू तब जानतू कि का पैसा होला, हरामी का पौले बाऊ। हरामी का पौले बाटू। उहे बोलत, अच्छा तोहरे कोनो दुख तकलीफ, एरिया बैठ। बैठा सही, का दुख तकलीफ ना, तोहे दुख तकलीफ कबो ना होई सका। कहिया हम तू कहले कि जो बंगाली के दवाई ले ले, कहियो कहले दू दू ठे लड़का भइलन, हम नैहरे, जब लड़का पेटे में आवे तब नैहरे भेज दा। हे सुन, साध के मारा केहू बंगाली के देखा ही ना, जानू के नहीं, बात बात के नहीं किहा कर। जब देखा तब जीभ है दर्रत रही हरदम। जीभ ना दर्रीले, जब सच देखिला तवन कहिला, तोरे मरचा लगबा करला। ई तोहरे सच ना देखाता, ओकरे मुँह से खून गिरत बा। तो का भयल, अनपच होई तो का मुँह से खून न गिरी, तो का गेजार गिरी? चुप रह तू बहिनी, ऐसा लागत जैसे तू हमरे से आगे का है, हमरे अनपच भवा, हमरे खून ना गिरा कब? दिन भर जब देखा तब मुँह डोलल करी बकरी तरह, दिन भर में करल करानी, उनका पेट है कि मड़ार, खाइए तब कहाँ पर जाई? पची। तू का चाहत हऊ? दवाई दर्पण ना होए ओकर? हमारा आदमी कमाता ना कमाई। जब उनकर आदमी आई तो हमारे आदमी कमाई लुटाइबू। बोला लिही बैठ के अचरे में बांध के, ई अचरे में ना बांध तो होके करजवा में बांध दे। तोर करजवा में लटकल नहीं है, ऐसे बांध। हमारे जे के करजवा में बांधाई के, उ त परदेस कलकत्ता बाटे। तू का बेटवा बिटिया खबर कर, अचरवा में बांध दे। जिंदगी भर पता नहीं के तू लाली लिपस्टिक लगा के देखावलू, के के देखावलू हो बुढ़ऊ। हमारा लाली लिपस्टिक पे तू जिन जावा कर, जाना कि नहीं? हरदम 400 का लिपस्टिक लगा के साला की 20 रुपया का लिपस्टिक या ना हम अपने भतारे जमाई कमाई पहिरत हई, लगावत हई लाली लिपस्टिक, तोहार काहे फाटत बा? लगावा, लगाई के देखावा सबके। तू बैठ के ना, इहा करबू खाली। अच्छा, हे देख, हैं, त हमार माई बने कोशिश जिन करा कर। जो बकरी रो चिल्लात बाटे, जो देखो का छेड़ बकरी। जात है बकरिया हम देखब, तोहार जौन उम्र समय बकरी छेड़ देखा के ना, तो हमसे करवावा। अच्छा, हे देख, उम्र समय जिन चढ़ा कर, जो, पटो, हाँ, तू 16 साल का लवंडिया हो गई, तेरे के फंसाई। जब देखा तबे बराबर लड़त, जैसे हमार सास हुई ये। माई नहीं त। हाँ बे, हमरे भतारे के तनी औकात नाई बा कि हमें कौनो बात कह दे। हाँ, हमार माई बने चाहत ही। चलो देखिए, और भैंसिया खड़ी होत के कोई सोर नाई दे। माई नहीं त, जब उनके कुछ करा कोई तो हम ही के भेजिया, हमारे का सास नहीं, मत सास बन जाती तब वो नहीं करत। हमरे बाबू को मेहर बन जाती, सबल का बनैया, वो तो हमरे आदमी गलत हो जाई। ऐसे हमारे बउआ के मेहर बन जाती ना तो सही रहा। ए ना आवा माई, तोहन के दिन में खियाई, दिन में भुरु भुरु हग्गा, तोहन के करे के का बा? कनवा से ना कुलू पार लेबे। हमार दिमाग खराब हो गल। जब से बियाह के घर में अइली, तब से आग लगा दिया, खाली छेड़ा पकड़िया, गैया हा, भैंस या करे के हुआ। इतना जिंदगी नरक हो गई। लेकिन एमा बहुत फायदा भी बा बकरिया में। ई ना बकरिया में साल भर में दू दू बच्चा देली, अगर हम साल भर में बेचब तो बड़ी रुपया होई। सही कहत, हम दू चार ठे और जिया ले का? सही में, कैसे गनवा है? छोड़ी देता निरहू पढ़ाई ए बचवा, पढ़ाई ए बचवा, लेत दू ठे बकरी जियाई ए बचवा, लेत दू ठे बकरी जियाई ए बचवा, साल भरे में दू दू बच्चा देई ए बचवा। आज साल भरे में दू बच्चा, अरे यार, तब तो 2 साल में चार बच्चा, बहुत रुपया होई तब तो। चला, अब चलते दू चार ठे औरो अधिया सधिया लिया ले, आधा तो कम से कम बची। दू बच्चा दे, एक बच्चा ओकर, एक बच्चा हमार रही। अब बुढ़िया तब बा, बुढ़िया हमार लाली लिपस्टिक चौचका लगा के बुढ़ाई में घूमत बाटे। दीदी। का हो? आ गइलू? हाँ, आ गइली। आ गइली। ए दीदी, पता है? हाँ। डॉक्टर कहने ना तोरा टीबी भइल, हमरे घर में टीवी लगी ने और मोबाइल मत छुअल करा सब। टीवी लगा के, चिप लगा के, हमर शक्तिमान, पवित्र रिश्ता कुल आई, ओमन भैया देखा टीवी आवे। अरे राड़ कंचोदा। का कहत हो? ई का कहत हो? अब इनके मोबाइल के रिचार्ज बंद हो जाए, मान ले इनके टीबी भइल तो टीवी देखी ही। टीवी डॉक्टर बताए। नवा हमारी किया। अरे डॉक्टर बताए कर टीबी हो गई। अरे ना टीबी तो मना करे ना, का हम डर रहा था तो। का बात है? हमरा दू ठे बिटिया बटवान, हटा बन नहीं। अरे तो भाई ओकरे बाटे, तोहार बिटिया बेटा और कौन रिश्ता उससे तो का बाटे? जरूरी हमसे तर लेखन के? का छुआ छूत है का ई? छुआ छूत चाहे जो जी, तोहार मेहरन तो हनी कहीं भैया, हम ना लिखे, तू जा लेके यहाँ से। टीवी वाला तो लेके जा, टीवी अपने घर में लगा ला, पर्दा सा लगा के देखा। अरे उ टीबी ना है भाई, इनके टीबी के रोग हो गए बाटे, जब खसही तब खून गिरे। उहे तो कहा था कि हम अब टीवी पे ना देखी। टीबी के रोग हो गयो, छुआ छूत के मर जाए जे तो है छुए। लेकिन तू तो भाई ना उन्हें, हम ठीक आ जाब दीदी। ठीक आ जा, तुम तो का करी तब? जे तोहार जूठ खाए उहू को हो जाए, जे लगे बैठे उठे उहू को हो जाए, कीटाणु उड़त है बोले से, आनी और मोह के बोले, चाहे मुँह तोप के रहो, चाहे सामने रहो। लेकिन हम का करे? देखा, देखा, खांस दिहु बकरी खोई चुकी, देखा वो खांसत है। ई मन्नत है ना इनकर बकरिया दीदी की वाली। छुआ जी। अरे हमारी छोटका बेटा भले तक मन्नत है, छुआ मत के, छुआ मत, हो जाए तो पैसा कहाँ से लाई? अब बच बचाए के अपने पराया हो जाते, करे नाते न क्या करू, ना भाई मरीज बने कोई सत्ता। अरे भैया, अपन में लेके जा, हमरे लगे। ना, नहीं, और बतला नहीं, हाँ, हम ना बतियाई। अच्छा, देखा तो भौजी ऐसे काहे करत ही ना? भौजी, तू ऐसे काहे कहत है? तू भौजी हो ना? सबके बीमारी हो सकल, हमरे अलग से भइल है। अब हाँ, तो बीमारी तो चाटा लेके जा, अपने घरवा में देखा। अरे काहे, काहे कटाक्ष बोलते भौजी? कटाक्ष ना बोलते भैया, अरे पैसे कौड़ी देत बा, ओकर इलाज कराए ले, मान ले टीबी 6 महीने कोर्स हो, सही हो सकत है। हाँ, तो ले जाता काहे ना सदर में, बेचू में फ्री में तो होला एकर इलाज। कौन मार दिक्कत हो, जा करवा दा। वहीं ले जाए। हाँ, लेके जा, भर्ती कर दा, वही 6 महीना रहा, सही हो जाई। रोवा जी ने बस जियत है। तो जियत है तो लेके जा, अपने कपारे बांध ले। तो भाई हमार परानी है, हम कुछ करे तो पड़े। का हम सुनावत है, तोहर परानी है तो? तोहरे ना हो सके। हम भगवान करे, कौनो मर्द के हो कोई जाए। वही के हो। समझू? हम चलत ही, काम कर, ने, चली, हम तुम गोड़ दबा दी। जा। जा, दबा दे, जा। अरे राम हो। ऐसे करा भैया। ए भौजी। का हो? ए भाई, तो हो जा, तो हर जा, तो हर मेहरा, तो छुआ छूत से हमार हो जाए, का कर। लेकिन अब खून ना गिरे हमरे। अरे जाइबा। जा तब। अरे बाप रे। हमरे कैसे खांसी आवेला? बा गड़बड़े क्या सब कहत हैं कि अगर मेहरारू के खांसी आवे लगे, खून गिरे लगे, टीबी हो जाए, तो करे लगे मनसेधू न उठे बैठे न सोवे। कि डॉक्टर कहेन ओमे जौन थाली में खाना खा रहा हो, थाली में खाना जिन खाए, जौन लोटा पानी पिए, लोटा पानी जिन पिए, खटिया पे जिन बैठे, कपड़ा पे जिन सोवे। अबे तक हम सोवत रहे, अब चली देखी। हे भगवान, का होई, हम तोहार का बिगाड़े रहे हमरे संगे चल के? हमार मेहरारू के अगर कुछ हो जाए, तब कैसे जियब? इनके हम कब से राह जोहत आई, अबे तक आए ना, का जानी का डॉक्टर बताए। हे अम्मा। हमार जीव डेरात। अम्मा। दुल्हन? हाँ। आई गयो? आ गए अम्मा, डॉक्टर। तबीयत ठीक बा? हाँ, डॉक्टर बताओ ना, हमारे टीबी हउआ, हमारे घर में टीबी। टीबी है? हाँ, हमारे मुँह से खून गिरे था। चुप रह, रो जिन, इससे बड़ी बड़ी बीमारी ठीक आ जात, जानो। माई, हमार जीव बहुत घबरात है। काहे के? डॉक्टर बताए न, देखे, उनके टीबी होई के बाटे है, अगर 6 महीने कोर्स बा दवाई कराए के, और दवाई बराबर करबो ते मान लग सही हो जाए। और जिनकर के जूठ खा, और जिनके थरिये बाटे न खाना लोटा पानी जिन पिए, लोटा से पानी जिन पिए, न बिस्तरा बैठे, न खटिया बैठे, और केहू के सामने एक खुला मुँह खोखा ही ने। ए बेटा, छूत की बीमारी है माई। हम जानत ही तो ना। हमारे लगे ना रहो। टेंशन जिन चुप रहो, का रोवा तो झूठा बेलखा था। दीदी, अम्मा जिन जिन आवनी। वो कहाँ है जिन खोखा? अरे वो बहुत आगे हैं, देरान जेठान केहू खोतिन नाई, जानू कि नाई। ये देखा बेटवा। माई, तैं जो राय देबे। डॉक्टर जवन कहेन, अपन नियम पालन करत जा, हाँ? हाँ। और रही बात, एसे बड़ी बड़ी मर्ज ठीक हो जात बेटवा, माई, घबरा देखा, माई जिन। धर देत भौजी। तब? हाँ, तू घबरा जिन, रचिका फिकर जिन कर दुलहिन, अबे हम जिंदा बाटी, जानो। वही खांसे लागने। जवन दवाई दर्पण होए, हमसे जितना होइ सके, हम तोहार करब दवाई दर्पण। माई ते देवी है माई, ना जब वही खांसे लगे छेड़िए लगा बैठी रहने, वो कहे, "अरे हटे, हटे, ये सब का हो गया जब एक" ई नाई, अच्छा का रोग मर्ज इनके नाई होइ सकत? हो सकत, घमंडी इतना बड़ा ये बाने आइन, बड़ी घमंड है। बीरा उठाए। आज हमार परिवार फंस के बाटे, त हमार मतलब ये है, महतारी सासू का मतलब ये है कि एकर इलाज कराई। ओका हम छोड़ दे या भागाई दे घर से? बहुत ऐंठ के बोलत रहे इतना माई। ऐंठ के बोलत हैं, इनहू का वहाँ कौनो बात होइ जाए त तब इनके बदे का होइ चाहे? तनी बड़ी मुसीबत ई है, उनके साथ होइ, जवन वो कहीं नहीं। का? बहुत पैसा लगे, हम ना ठीक चुप रहा दुलहिन, तू घबरा जिन। हे देखा, तो हम चलते तोहरे बुढ़ऊ के अपने उनके फोन करब, हैं? हाँ। और जितना होइ सके दुलहिन, ना रुपया पैसा आटे, हम अपन गहना बेच देबे। धन्य है माई, इतना ही ना, अगर ना हो, ओसे ना होइ सके, एक दुइ बिस्सा खेत बेच देबे, खेत जिन बेचे, डायरेक्ट बाबू के लगा कलकत्ता लिया के चला जाब। एक से बड़ी बड़ी हॉस्पिटल है माई, ऐसे हो चाहे सास महतारी। और का? दुलहिन, तू घबरा जिन। वहाँ डॉक्टर हमार कुछ चीर दिए ना, हम मर अरे, जाब। तै अरे, ऑपरेशन नाहीं होत पगली। रो जिन, चुप रहो, चुप रहो। ऑपरेशन नाहीं होते, करो से सुई दवा से इलाज होत। दवाई से ठीक होबे दुलहिन। तोहरे का भवा जो पत्थरी भवे का चीर देही? तब का? झूठा चिंता करत और रोई के तू जिन जिए, समझू? और का? खुशी खोरमा जिए, ई जान जाए हम एकदम निर्दोष है, हमारे निर्दोष है, हमरे मर्ज उर्ज ना भवे। हे देख दुलहिन, चिंता दुख हो। आम मर्ज है, जाने, ऐसन मर्ज तो हो जात रहत है ई सबके। राज रोग है माई, राज रोग है, 6 महीने में तो एकदम टनाटन हो जाए। और का? वो देखा, वो गौवा में भयल है, दक्षिण वाले गौवा में मर गए ना। अरे इलाज ना भाई, उनकर दवाई ना भाई, पैसे उनके घर के मनई ठीक न रहा, वही दवाई न के वही है। जानो? अम्मा, हम कौनो नशा ना करत रहली है। अरे पगली, तोका के कहत है कि तू ईश्वर के देन है, कि होई के बाटे, ओका भी माई पता नहीं कि हम सादा खाना खाइला। अरे हे राम, तै रोव जिन, खाए पिए से बताउबे तब जानब हम सब पगली। हाँ? खाए पिए से कोनो ई रोग कैसे हमरे संगे रहू, माई से कैसे बर्ताव के, आज उहे बर्ताव जौन कहे बाटू, माई के मूड़ गोड़ हाथ दबावत रहू, माई देखत धैर दे तो पैसे कौड़ी खेत बेचे तक तैयार है। दुलहिन, तू वो का? घबरा जिन जानू। वो के हैं? वो के हैं हमरे आगे उनकर चले? हैं? बहुत ठेकेदार भाई हैं, उतारे हो, लम्बे रहा, बर्तन में न खाए पी जाए, जिन खाए, उतारी बरैया बान्हत नैहरे चली जाए। 25-50 हजार रुपये लगे माई, ऐसे ज्यादा न लगे उतना। अरे बेटवा, 25-50 हजार, 2, 4, 6, 10 लाख लागे, हम लगाओ। आधा दुख इनकर खत्म हो गयो सुन के। अम्मा, खाना बनल है, दीदी बना, हमरे भूख लगा। अच्छा, चला देखी तो बनाए चला, हम ले खा लेती तो लोगन ने। ठीक बा, जा। जा, जा, जा। जा लेके खा ले। खा, और तू टेंशन जिन ले। हाँ, ठीक बाटे। जा, हाथ गोड़ धोइ के खाइ लू तू। माई। का भाई तोहरे? हमरे बहना, हाँ। तू इतना एका धैर्य दिउ माई। हाँ। हमार करेजा गदगद होइ गई, इतना कहि दिउ। चुप रहो बेटावा, तै रो गाव जिन। हाँ। टीबी के मरीज अगर दवाई में रच के इलाज में कमी भई माई त मर जात है, बचते ना है। त हमरे रुपये पैसा ना आवे, हमरे खेत कियारी ना आवे बाटे, कहीं इलाज ना होए। दूसरे को होइ जात, हमारे छुआछूत के मर जाए, एक गज दूरी से माई बोले चाहे। कुछ ना बेटा। कीटाणु होत है, उड़त है, मैं डॉक्टर खुद बता रहा। जब दवाई ना चलत रहते तब कीटाणु उड़त हैं, जब दवाई चले लग तो कीटाणु वही थामी जात हैं, मराई लागत हैं। माई करे तो मनो ना के, हम कहे तू कहे बाटू एकर करेजा गदगद होई होई, घाम ठिका जा, लेकिन माई बहुत खतरनाक मर्ज है, हमार करेजा एकदम हिल गए। कुछ ना बेटवा, हिला डुलाओ जिन करेजा, हाँ, चुप मारे। भौजी बाटे आज इतना कटाक्ष बोले करेजा फरिक साला हमार। बेटवा धैर्य धरा, जाना। लेकिन आज तोहार बात सुन के माई। आए बेटवा तू चुप रहा, जवन कुछ भी हो लेकिन इतना कहूँ मैं धैर्य होई के बात है। हमरे रुपये बेटवा हम ठीक कइले। अच्छा माई, हम चिंता में रहे, खाना पीना ना खाए, जाए तू जा बेटा, जा तो हो, दो और हाथ गोड़ धोए खाए ले। माई भगवान करे। जा बेटा। तू जुग जुग जिए माई। जा खाए ली, जाना रोवा गावा जिन। खाए ला हम आवत आई। पानी ना होए त लेके आई हम। नाही बा। चला, खाए ले जा। बतावा ला। हाँ, ये पतोह हईन हमार, ओकरे रच के रोग मर्ज होए के त हमार छनछनाए लागिन। हाँ? इतना इनके छरछरी बरे त चली जाए नैहरे। देखी इनकर भैया बाबू कितना दिन राखे रहत हैं। हाँ? बतावा ले, हमरे घर में कलह करत हईन। जे सुने गाँव देश के मनई का कहे, हाँ, ये पतोह हईन हमार। चले देखी बेटा, उहे खात होए, पानी सानी दे दे, नहीं त ये माई सुनी ही ना, कोका पानी दे। चली खाना खा ली, खाना खइले के बाद ना तनकी पानी वानी पी ली, रोटी वोटी है, ई सब वैसे काले उन हरियर चीज खाल कर, हरियर चीज में नमक है, खा लेती। कैसन लगा था? जियरा कचात, अजीब से लगत है। लेकिन हम अम्मा कहानी हम ठीक हो जाब, हम ठीक हो जाब, हमरा कुछ थोड़ी न भला। दीदी जवन इन्हें बहुत ही उल्टा सीधा कहा है नी, ऐसे वैसे। टीबी, टीबी हमें ना पता है का होला, लेकिन अगर हमरे भइलो है, तो अम्मा कहें तोहार इलाज करे, तो पैसा हम चाहे जहाँ से कर्जा ऋण करके तुम्हें ठीक करब, हम ठीक हो जाबे। हट, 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 हट। कैसे रे? कैसे दूरिया पर बैठ के खाना खाए? तोर दूरिया जर गल? डॉक्टर कहने प्याज और अथवा हरियर चीज खाल कर। ये हमार थरिया में? हमारा भूख लागल है दीदी, दे भूख लागल, हमार थरिया में काहे खात है? काहे हमारे दीदी, थरिया? हमारा भूख अरे छू मत, हट। दीदी, हमारा भूख। ये के? ना, ना, ये के? आय? तो कैसे तू हमारे थरिया में खैली? तोर बाप देले रहल कि तोर भतार कमा के देले? हमरे नैहरे के थरिया मिलल। दीदी, का बाल हमारा भूख लागल, आखिर में एक्का थरिया में हमने खात रहली, जब बनत रहा ना, काहे तू जब ऐसा खात रहे, तब खात रहे, रोगहिया, टिबियहिया, चल भाग यहाँ से। ऐसे तू काहे कहा था वो हमें? हम रोगही टिबियही ना। ये ऐसा बजा मुँहे से खून गिरत है, देख ले। खून तो गिरत है। कहाँ जाबे? भाग, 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 छुए के हम मावा, ये छुए को तब ये तो मार के हड्डी गुड्डी तोड़ दे। अम्मा कहने खाना खाए ला जाए। तो जो अपने दुआरी के खूब पतरी में खूब हाथे पे लेके खो, लेकिन हमारे थरिया में खाली। अब एक देखते ही दुआरी आई, डिटाइल लिए, डिटाइल से धोई खाली। हाँ, नहीं तो पेट्रोल डाल के धोई। ऐसे मत करा, हम, दीदी। अरे, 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 दीदी, तू भाई ना उठा। कैसे भाई? बक रोगहिया, ठीक है? अरे, बाप रे। का भा दुलहिन? हाँ, अम्मा। का भा तोहरे? अम्मा, हम खाना खाता ले दीदी छोड़ के थरियो फेंक। का हे बहिनी, कैसन तू अंगरा दरे रहत हो? हमरे नैहरे के थरिया में खात, काहे हमरे नैहरे के थरिया में खात, नहीं बतावा। तू अलगानी हो, जौन नैहरे के थरिया और ससुरे के थरिया लेके जूझता हो। नैहरे के थरिया रहा चाहे ससुरे के थरिया रहा, हमार थरिया कदम मत छुई, पतरी में खा, नहीं हाथे पे खा, नहीं पत्तल में खा, ऐसे हमसे ना मतलब। लेकिन हमारे थरिया में मत खाए, हम बहुत मेहनत से हमार बाप अच्छा, ये बतावा हमें, हाँ? हाँ। देखा ना, अम्मा थरियवा में ना रोटी सब्जी प्याज रख। इनके इतना समझ ना आवत बा, इहे रोगवा मर जाए, अगर तोहरे हो जात कैसन लागे? हमरे हो जा चाहे जेकरे हो जा, लेकिन हाँ कि हम जेकरे हुआ वो अपने थरिया बर्तन में खाए, हमरे में मत खाए। हमरे भगवान का राह ऐसा से दूरी रहे बना के। अरे चुप रहा, मनई से मनई दूबर नाय हो, समझो जो न तरह तुम्हें ठीक है, तो तू अपने में खा, चाहे जूठा खा, चाहे खियावा, अपने बिस्तरा पर सुतावा, लेकिन हमार बिटिया बेटा बहुत बरैया जिन बान्हा करा, आय, जितना बान्हा करा चल सकई। हाँ, बरैया बान्हा था, जितना बान्हा हमें पता। हाँ, मार नक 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 लाग रहा ना अपने थरिया में, ई थरिया में ना, अपने थरिया में कैसे खाना खाब? ई थरिया में छू देरी के मैं खाई अब। आज के बाद ये देखा, जब इतना कीटाणु उड़त है ना, तो घरा दुआरवा सकता उड़त है, चले जा नैहरे। काहे चल जाई? काहे ना चल जाबो? तोहरे इतना रोग पकड़त बाटे, उड़ के। भाग के ले, का? काहे चल जाई? चाहे भाग के आई हो, चाहे बियाह के आई हो, हम कोनो बात नहीं कहे। लेकिन जब तोहर रोगवा उड़ के पकड़त ना, यही बाते हम कहा। का वो 30 दिन हमारे दुआरी के ना खात रहा, आज जब जलस के हम रोगही टिबियही आइल हमारे दुआरी के खाए। दुआर या। तोहार दुआर या है, तोहार भतार बनाए दुआर वाली भाई है वो। रोज वो मड़ई के, वो मड़ई कैसन वो मड़ई, कैसन वो मड़ई, जब मनई एक में बात कुल मड़ई तर बैठ खाए। का करबो? कुल हर खटिया, हर मचिया बैठे, जेकरे इतना छोट ले। भगवान का तोहरा हो जात। अरे तोहरे ना हो जाए, तोहरे हो जाए, तोहरे हो जाए, तोहरे हो जाए। ना तू सटे तू ना तोरे भल त कहलू का नगनिया उ कंचो दो। चला, हाँ, चला, जब हमरे हो जाए ना, तो तोहे ना कहई आओ, तोहरे हो तो तोरे कीड़ा कोचियावा पड़ी, केहू निकाली ना। अरे चल, हम तोका ना कहई आओ। सड़ जेबू, ए सास में तो सड़ जेबू, केहू निकलवाई ना। तो तू फाइल के लाई लू, तू फाइलू इहाँ उहाँ ला। आ, तो राज की हो। अरे, हम तो निकलत बिया। अरे, जो, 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 बड़ी नगद है ना, नगद की भाई है ना, जो बड़ा नगदाना का परिचय जिन देवा कर हमसे, हाँ? अम्मा। हाँ। खाना मांगत रहा, रात को बोलावत रहने, हम जाई। अम्मा, मर जा। जा, जा। जा, खाओ ना तैं। नहीं। अच्छा, रहो, चलता है, ओलर बैठ, हम जाई, कुछ इनका गोड़ दबाओ। जा, जा। एतना इनके जलन होत, एतना इनके बिस्मात होत बाटे, ये जबै होए तबै भन भन, भन भन, भन भन, भन भन लाग रहथिन, जैसे इनके कौनो रोगै मर्ज ना होए, इतनी नगद की भई हैं। आए भगवान है, कब केका का कह दे, कोनो कहा ना जा सकत है। बतावा ला, बेचारे केतना पानी से पातर के, देखी कहाँ गई। चल देखी रे। कब के गई बाटे पगली, आए ना आए। अब एकरे मर्ज होई के बाटे, हमार चिंता हरदम बा, लेकिन माई हमार धैर्य देत बा कि टेंशन जिन बेटवा, अबई हम जियत है, ये जितना लगे उतना हम तोहे देब, पता ना कहाँ गई। ए, तोहर गोड़ दबावत रहे ने। कहाँ रह गयो तू? खाना वाना खाऊ? रोटिया छोड़ के अब फेंक देनी थरे। काहे के? खाने घर में खाना ना। चुप रहा, रोवा जिन, दीदी के बहुत मन बढ़ के बच जाता हूँ। अबे माई जियत हम जियत तो है, कौन टेंशन बा? हाँ? अरे दीदी के मान ला जिन बर्तने अम्मा से इतना लड़त रहनी, पूछा मत। जिन मम्मी के ओकर जौन बाटे दीदी के बर्तने खा, अब जिन उठा करा। हम ना ठिकाबे। ठिकाबे पगली, तोका तय न ठिकाबे न, त जमीन आसमान एक कई देब, समझत है? हम अपनों के पिछा जाब, टेंशन जिन ला, हम जियत है पगलऊ। ऐसे करे गोड़ रहा दबावे के। हाँ। जाते हो गिलास पानी लेता खाना तू। खाबा ले, लियाई, मतलब दवाइयो खाए के टाइम हो, दुपनिया लेके आई। देखा ज्योति, ऐसे ना है ने, तोहें देख के हम भले करेजा मोड़ के तोहसे बोलत है, हंसत है ने, लेकिन हम हरदम चिंता में डूबा जाता है कि हमरे मेहरारू का होई गया। लेकिन एका तू सुना, तोहरे संगे सती हो जाब, हाँ। कौनो बात होए, अपने के बिसाए जाब चले, लेकिन तोहें हम मारे नहीं देब, ठीक करा के तब छोड़ब, समझू? लेके आई पानी। जा पानी लिया। रो जिन, रोवत है त हमार जियरा और छोट हो जात है, समझे? इतनी बढ़िया हमार मेहरारू, भगवान, ई का कह दिया हमरे सके? सर्दी हमरे धरे। आ, तोरे खून का, हे भगवान, इनके का होइगा? हाँ। आई माई क बोला, माई भौजी बोला। ए अम्मा, दीदी। ए दीदी। आवा। बेटवा। का माई? ई का होई गई? हमरे जैसे छिछिनियस गई है। ए दीदी। का हो? यहाँ आवा जल्दी से। का हकला लेने के लगे का जाए? खटिया पर। का भयल? आई हो माई, ए अम्मा, ई का होत? देखलू? हे बाबा, कहली ना, छुआछूत से होई, देख ला। हमरे छिछनी आई, खांसी आई के। अरे बाप रे। ए देखला बूढ़ा, देखला तू बचला। अरे बप्पा रे, ताई धायर धार का धार धारी? हमरो हो जाई। ए अम्मा, एके जल्दी हटावा, नहीं हम ना जानी लाया। अम्मा, हम का कहीं भी जा, हमसे से ना मतलब, ऐसा ना। चुप रहो। हे माई, ए, रहा नहीं, एक बात, एक बात हम तोसे माफी चाहत हई। देख, सही बात है भौजी कहत रहे, डॉक्टर कह रहे छुआछूत बीमारी है। छुआछूत बीमारी। देखा, ई हमरे संगे माल उठत बैठत रही, हम कौनो भेद परहेज नाहीं करत रहे, लेकिन यही के नाते से हमरे देखा, हमरे होई गए। और ओकरे बाद छुआछूत पूरा परिवार हो जाए, जब हो जाए। हमार बात माना, एके निकाला, ठीक है, घरे से भेजा के। जब हो जाए माई, पूरा नाश हो जाए, हमार कुल वंश निर्वंश हो जाए, ऐसा करते हैं। क्यों, दिया बत्ती के ना रह जाए? तू हमसे कहला ना, तू कहला तोके ना भगाए हम। हमरे तो होई के, हमरे होई के, ना कोई जाओ, ना कोई जाओ, का करब रहो? ई मर वाले बचे ही तो नहीं। अम्मा हमार इलाज कराइहैं तो तोरो कराइहैं ना, अम्मा कराइबू ने? नहीं, कहाँ से नहीं बहिनी, अच्छा, अम्मा हम कमाबै, अबे हमें बड़ी दुनिया देखे के बा। मान लो तोहरे भाई इनके होई जैसे ऐसे फैले लागे, हमरे होई जाए तो हम का करब? अबे हमें बड़ी दुनिया देखे। छुआछूत के बीमारी अम्मा हटा दा, बहुत जल्दी हटावा। ए बेटवा। लड़का लड़की छोटी बेटवा रे, ए बेटा। ए, हम कहाँ जाब? ले जा बेटवा, एका छोड़ा। मोर भैया, हाथ जोड़ते ही हम सोचे रहे कि अगर माई पैसा दे तो हम दुरुस्त रहब तो तोहार इलाज कराओ, जो हमरे खुदे होई गया। हाँ, जब सबके जीतन जाता हो। हम ना ना जाबे? ना जाबे। उठे से भाग। रोग फैलावत है। भाग। उठ, उठ, उठ। दीदी, तू ना, ना, जो, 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 जो। अब खुदे हे माई। छुआछूत के मर जाए का भगाए देते, खुदे कुछ नहीं बिने भाग जाते, तोरे सब खोज जाते, ऐसा ना, तू जाके सदर में भर्ती हो जाओ। चले उठ, उठे थे, उठे थे, उठे थे। एक जने के रहत, हम एक जने के रहत। आज से हमरे निगाहे परे जितते। कहाँ बैठे जाते हैं? हाँ? जा बहिनी, जा, जा। जय से, जय आज समय भूल जाए, जनम खत्म हो गए। यही से कहली अम्मा, आज अगर ऊ चल गई लो, तो इनके ना हो ना, अब एनहू को हो गल, अब एनहू को इलाज करवावा। जा बेटवा, तू भर्ती हो जा। अरे भौजी, हे देख पहले कुल। ए भैया, ए भैया, हम मोर भैया हाथ जोड़ते, हम अपने आदमी के अकेले हईला। हाँ? हमके जिए के बहुत बेचैनी छावत मोर भौजी। भौजी। का? अरे पगलऊ हे, देखत मोर खून कुल्टी भई है। सही बात है अम्मा, देखा, ए अम्मा, सुना। ए बेटा। हाँ? जाए दे बेटवा, उग गए, तू सबे दोनों जने बना रहबा, तोहर दवाई दर्पण होए, ठीक है, जा बेटवा, दूसर मेहरारू आए। दुइया कपार हयन, अगर इन सही हो जाइए तो कमाइए धमाइए तो घरे के दाल नून तेल चली ना। तब का? अगर एनहू के हुआ हो जाए तो कैसे एतुका होई? ठीक है? तब का? भौजी आधा हो चुकल सब जगह। आधा हो अरे बेटवा, ठीक आ जाए। हाँ। इनका शुरुआती है। हाँ, हाँ। जल्दी से ठीक आ जाए। जा, अच्छा। ऐसा कर, तू सदर में चला, भर्ती हो जा। हाँ बेटा। हम तो पैसा कौड़ी तब का? भैया के ऊपर कहा। धन्य हो भौजी, हमरे दुखे में काम आव, लेकिन वो मेहरारू अब घरे आए अब नहीं। का? आ, नहीं ओकर बेटा। मर्द जीत चुका बाटे, तब केहू का? कोई सकत है। अरे ढेर कब्जिया ले ले, ढेर दिन का। तो जाई हम। हाँ, ठीक है, जा। अब तक माई देख खून चला, गिरे कर, भौजी देख ठीक, तनी। ठीक है भैया, अच्छा डाल, हम लोग हो जाए तो केतो खाना दाना अब दे। तक हे देख, हे देख माई, जाई हाँ हम। बेटा, ठीक बा, ठीक बा, जाते हैं सदर हम। ई त जैसे जनात बा ना, मन एकदम छई हो गल बा घर ये में। बहिन दुलहिन रे। का अम्मा? हमरे अइसन लागत ना हाँ। कि अगर मान ला छुआछूत से होत बा, हमरे हो जाता भाई, बड़ी दुनिया हमें देख है त के का बा। तोहर दुनिया देखा का, तो हम ना दुनिया देखा का, हम दुनिया देख चुकल ये का? बहिनी, तोहर बीत बिताई गए, जानो कि नहीं? आय हो माई, को हमार बीत बिता गई, हमार भाई उमर सब अपने आदमी के साथे रहा के, और तू कैसे कहा? ये बहिनी, हम तो अपने आदमी के साथे अबे रही न पाए, हमरे जब से वो कलकत्ता ही बान तब से, अब बेटा तो कभो कभो आवा जावा करत हैं। साल अच्छा, 6 महीना मतलब पे। तू अपने बुढ़वा बिना ना रह पाइबू? नहीं बहिनी। ए अम्मा, ऐसन करी ना, हमार लड़का रोवत हो, अब हम जात हईला, ठीक चला, है? ठीक बाटे, हम जात हई, देखी भाई, अरे, चला देखा, माई छुआ छी से अरे बहिनी, वहरा से उठ तू, हमें जिन छू दो, ठीक है, अम्मा।